अब कर किसी को प्यार हो न जाए। सबसे चोराए लुकाए के चली आन अपने बॉयफ्रेंड से मिले, देखम मिलत कि नहीं मिलत हमार बॉयफ्रेंडवा। रातों को जगाया, रातों को जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, मेरा दिल भी चुराया है, इस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। हो, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। हेलो, हेलो, अरे यार, कहाँ रह गई गुटका? अरे आई रहन, रुक जा, थोड़ा इंतजार करो, इंतजार करे का मजा ही कुछ और होत है। थोड़ी देर अउ इंतजार करो, रत्ता में है ना, अपने जीजा के साइकिल लइके आए रहेन। अरे ठीक है यार, आ जाओ जल्दी, हम 1 घंटा से आए खड़े हैं हियाँ। आ सुनो, हमार समोसा लइके आयो कि नहीं, वैसे से मंगायन रहा है? अरे यार, अच्छा तुम आ जाओ पहले, फिर बताई। आई गएन, आई गएन, नंगची आई गएन। अरे कहाँ का निहारत हौ, ऐसी देखो हम आई गएन। अरे यार, पहले बता, तुम अतनी देर लगा दिहो, कहाँ रही हो? अरे यार, कौनी तना छुपता छुपावत, कौनी तना सबसे, दीदी हुन से, अम्मा हुन से, बप्पा हुन से, और बम्बई वाले जीजा हैं, दीदी हैं, और बहुत जनन से छुपते छुपाइते साइकिल उठान चोराए के और लइके चली आएन। चाहे हमार जीजा ढूंढते हुए बनवारी जीजा, उन्हन के साइकिल आए। अच्छा यह बताओ, हम जौन समोसा मंगाएन है, लइके आयो कि नहीं आयो? अरे तुम समोसा के मारब गोली, पहले यह बताओ तुम्हार शादी कहाँ तय भय? तुम तो हमार रौतू पीटतू रही फोन पे, यहाँ आ हियाँ गलगल हो। तो का करी, तुमका का लागत पूरे रत्ता भर में रोवत आई, जौने मनई जान जाए के बिटिया कौनो परेशानी है, हैं? ये तुम नहीं जनतू, वह तो हम जान बूझ के, जान बूझ के बित करित है, हंसित है, अंदर से कतना दुख है हमका पता है। अरे तो यार, तुम पहले बताओ, शादी के लिए हाँ काहे करेउ? नहीं तो का करी, का करी फिर? हमार अम्मा ऐसा कसम धराइन है, कहिन कि यह शादी के लिए हाँ ना करिए तो या तो तुमहिन रहिए ये घर में फिर, या तो अब हमहिन रहबे। तो बताओ का करी? कुछ हुए दई अम्मा कहिया नीक लागत है? तुमसे कहेन रहा है कि रिश्ता लइके आओ, अपने अम्मा बप्पा का सबका लइके आओ हमरे घर, तो शायद बात बतकही बन जाए। लेकिन हम कसक अपनी अम्मा बप्पा का लइके आई, कसक बताई कि हम तुमसे प्यार करित है? हम यह नहीं बता सकित है, हमरे घर मा सब अलाउड नहीं ना। अच्छा मने बताओ, तुम्हरे घर मा अलाउड नहीं ना, हम तो एक लड़की आहिन, तो हमरे घर मा कसक अलाउड रही बताओ? लड़कियन का तो अउ पाबंदी रहत, जानत नहीं ना। तो एके माने अब रिश्ता पक्का समझो, मतलब तुमहू राजी हो? राजी बाजी तो नहीं ना, मगर का करी, का करी, मजबूर बानी, बहुत मजबूर हन, बहुत। का करी, यही के अलावा हमका कौनो उपाय नहीं सूझा हाँ करे के अलावा। अगर हम हाँ नहीं करित तो अम्मा रूठती, अगर नहीं करित तो बप्पा अम्मा सब का दुखी होत है। और हाँ करे से सब घर भरन का खुशी मिलत है, दीदी खुश है, बम्बई वाली मंझलई दीदी खुश, बनवारी जीजा खुश है, बम्बई वाले जीजा खुश कि चलो रिश्ता तय होई गवा, तने दिन से लागत रहा बियाह। और अम्मा तो बहुते ज्यादा खुश हैं, तो का करी, हम कहू को दुखी तो नहीं देखा चाहित है। बस इतने दिन का हमरे साथे प्यार रहा तुम्हार, बस? मतलब घर वाले बहुत कुछ होई गए, हम कुछ भावे नहीं भयन। हाँ तो का करी, का करी फिर, अपने घर वालन का दुखी करी? अच्छा ठीक है, आ जौन सामान दीना रहा है तुमका, पढ़ित रहन तब, आ महंगा वाला मोबाइल दीना रहा है, वही का हमका लौटारी दिहो। और जौन है कि जौन पैसा दीना रहा है, 5-6 हजार रुपया दे चुके ना अबे तक का, सब लौटार दिहो, वह ब्याज समेत। मने यही खातिर तुम्हरे प्यार रहा, मतलब मोबाइल ना ले लिया हो, तो बात काहे से करबे तुमसे? नहीं तो का करी, का करी? बियाह करके तुम दूसरे के साथे जइहो, अब बात करिहा हमसे, यह हमका नहीं मंजूर। रहो तो हमरे साथे रहो, बियाह करो, और नहीं तो हम बातचीत सब बंद, आज से रिश्ता हमार तुम्हार खत्म। यही भी तो ना करो, हम तो सोचे ना चला बियाह कर लिया भाई, मगर कब्बा कब्बा बातचीत करा करबे, मन बहली जाई हमारो। सच्चा प्यार हो तुम, बियाह जरूर कर रहे हैं, लेकिन दिल तुम्हरे पास रही, का करी हम, का करी? यही भी तो ना करो, इतना अनर्थ ना करो। नहीं तो फिर का करी? कौनो लड़का ये भी तो होई कि बर्दाश्त करी कि आपन मने गर्लफ्रेंड दूसरे के साथे मतलब बियाह करे दई, और फिर वही की बाद बात करी? का पूछब तुमसे रोज हालचाल? का पूछब? यह पूछब कि तुम्हारे हस्बैंड ठीक है कि नहीं, खाना खवायो कि नहीं? मने हमका नीक लागी ये सब पूछे मा? अरे बर्दाश्त कर ली अपने प्यार के खातिर, अपने प्यार के खातिर बातचीत कर लीन करी हो। नहीं, यह हमसे ना होई। अगर तुमका बियाह करक है तो हमरे घरे भेजो, रिश्ता पक्का करवाओ और या बियाहे से इनकार कर दियो, और नहीं तो भैया हमार सामान लौटा दियो, आज से हमार तुम्हार रिश्ता खतम। और सुनो, और जौन वही मा वैलेंटाइन डे मइहाँ तुमका अंगूठी दीना रहे चांदी वाली, वह लौटा दियो। फिर हमार कहूँ गर्लफ्रेंड दूसरी होई, तो वही का दे दिया भाई। मने बताओ, तुम यहाँ तक का सोच लिहो कि हमरे अलावा दूसर गर्लफ्रेंड करिहो? मने बताओ, कैसे इतनी बड़ी बात सोच लिहो? वह हमरे सामने कहत शर्म नहीं लागत? अरे, प्यार नाम के कौनो चीज होत कि नहीं होत? नहीं तो हम का करी, का करी बताओ हम? जब तुमहिन अपने प्यार का कुर्बानी दे रहिउ है, जब नहीं कहू घर बरेन से बता रहिउ है, शादी के लिए हाँ कर दिहो है, तो का करी हम? कुंवारे रहबे जिंदगी भर, तुमका लिहे बैठी रहबे? अरे भाई, तुम दूसरे घरे चली जाइयो बियाह करिके, तो हमहू कौनो गर्लफ्रेंड बनौबे, प्यार करबे, बियाह कर लियबे। ये भी तो ना कहे के चाहिए तुमका। बस यतने दिन के लिए, बहुत धोखेबाजी हमरे साथे करत हो। देखो भाई, रोओ धोओ ना, जौन बात है वह बात है। अब बियाह करे के होए तो या रिश्ता तो तुमका इनकार करे के पड़ी, चाहे जौन बहाना लगा के करो। अभी हमरे घरे रिश्ता लइके भेजो। देखो, हमरे अम्मा बप्पा का मतलब है हम आहिन लड़िका वाले, हम तुम्हरे घरे ना उबे, पहिले तुम हमरे घरे आओ, अपने महतारी बाप का या अपने दीदी जीजा का कहू का भेजो। यह तो बात हम समझावत समझावत अपनी मोटका दीदी के हारी गए ना, मगर हमारी दीदी समझे का तैयार है नहीं, का करी, का करी, महतारी उदंती है, कहू समझे तैयार नहीं ना, हमार परेशानी, हमार मुसीबत, कसक कही अपने बप्पा से, अपने जीजा से। देखो रोआओ ना, तुमका एक तरीका बताई, तुम अपने बम्बई वाले जीजा से बताओ, शायद वो कौनो मदद ही करें, काहे से कि वही बम्बई में रहते, पढ़े लिखे, समझदार हैं, वही तुम्हार बात समझिहैं। हाँ, बात तो हमका लागत सही कहत, मगर अतनी हिम्मत नहीं कि अपने जीजा से यह बात बताई। ऐसे हंसी मजाक कर ले तो वह बात दूसरी है, लेकिन यह बात कसक बताई? देखो भाई, बतावे के तो परबे करी, बतावे के तो परबे करी, नहीं तो भाई अब जब तुमका कौनो भाई बातें बत कहीं नहीं करे के आगे तो फिर बातें खतम, अपन शादी कर लियो, घर अपन बसाओ। अब भाई ऑल the best बोल दइयो, का कही। ये भी ना कहो, ऑल the bit विट ना बोलो, हमरे लागत है गुस्सा, आ तुम और चिढ़ावत हो। चिढ़ाई तो नहीं, यह हकीकत है। एक काम करो, अब जाओ घरे, और नहीं तो तुम्हारी दीदी वीदी अगर जानी गई कहू, तो फिर तुम्हारी अम्मा और तुम्हारी अम्मा बहुत सख्त है, हम जानित है, और नहीं जान जइहैं तो फिर बहुत मुसीबत खड़ी हो जाई। हमारा जाए का मन नहीं करत तुम्हारे लगे से, जानी परत बस तुम्हारे साथे चली जाई बाइक से। का करी, हमार बस चले तो वहीं बैठ के तुम्हारे घरे निकल लई। नाही, यह सब ना होई, इज्जत समेत हमरे घरे आओ बियाह करिके, ऐसे हम थोड़े ले जाबे। वह पूरा दान दहेज के साथ, हमार अम्मा बप्पा हम घर का अकेले, ऐसन थोड़े शादी कर दिया है। देखो हिम्मत करिके कहबे, फिर का करी? देखो, अगर सच्चा प्यार करती हो तो कहि दियो, आगे बात बढ़ाओ, और नहीं तो भाई कौनो बात नहीं, तुम अपने रास्ता, हम अपने रास्ता। अरे मने तुमहू तो कुछ करो, सच्चा प्यार तुमहू तो करत हो, मगर तुम तो कुछ करते नहीं, सब धर जोर हमहिन का। देखो, हम कुछ नहीं कर सकित है। अगर हम तुम्हारे घरे जाबे तो तुम्हारे दीदी उखड़ी जइहैं, तुम्हारी अम्मा भड़क जइहैं, तुम्हारे जीजा होर भड़क जइहैं, कहिहैं लफंडर हुआ है, लफंडर हुआ है। हमरे इज्जत है, मान सम्मान हमरे घर में है, हमारे अम्मा बप्पा का मान सम्मान सिर थोड़े नीचा करे देबे। मने तुम्हारे मान सम्मान तो हमरे तो मान सम्मान है। अरे, ये तो गुटखा लग रही है। का करी, चला हम चली तो घर का। मगर ये रो काहे रही है? अरे, हमारे होने वाली बीबी है, चलो पूछी। अरे गुटखा, ये को आ जौन तुम्हारा नाम लेके आवाज लगाइस?